अरे साढ़ू भाई, अस्सलाम वालेकुम। यो तो मेहरा साढ़ू आइ गवा हमरे हुआँ, अभी 200-400 रुपया हमार खर्चा कराइ दी। अरे वाह साढ़ू भाई वाह, हम तुम्हरे घर का आएन सलाम करेन, तुम सलाम का जवाबो नहीं दे रहे हो। नहीं, नहीं साढ़ू भाई, जवाब तो हम दइ देहेन। हमका बहुत खुशी भई तुम आए हो हमरे घर का। आओ, आओ, बैठो बाकी यहाँ, बैठो बाकी यहाँ। और बताओ, का हालचाल? और सब बढ़िया। हम कहेन कि यार, जब बहुत दिनन से साढ़ू भाई से मुलाकात नहीं भई, तो हम कहेन आज चली और भैया मुलाकात कर ली। हमरा बड़ा दिल कर रहा है तुमसे मुलाकात करे क। और सढ़ुआइन कहाँ रह गए? सढ़ुआइन नहीं लाए का? बाहरे हैं, ला बुला ले। अरे बैठी हो यार, हम आए हैं खाली अकेले, और सढ़ुआइन का कौन काम? और बताओ, कहाँ है साली साहिबा? यो मेहरा साढ़ू अपन दुलहिन नहीं लावा, हमरे दुलहिन का पूछत है। अरे साढ़ू भाई, वो तो मोहल्ले में यहाँ गई हैं। अच्छा, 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 चलो कोई तुम बैठो, हम तनिक नाश्ता केरा इंतजाम कर ले। अरे नाश्ता का करिहो यार? अरे नहीं साढ़ू भाई, तुम बैठो तो। अरे साढ़ू भाई, यहीं बैठा हुआ थे। अरे साढ़ू भाई, यू डिब्बा लेहे कहाँ जा रहे हो? अरे साढ़ू भाई, तुम हमरे घर का आए हो, तुमसे हम इतनी मोहब्बत करी then, नाश्ता तो ई डिब्बा भर के लेबे तुमरे खातिर, मोटा नाश्ता कराइब। मतलब लागत है आज तगड़ा नाश्ता साढ़ू भाई हमरा कराए दी। अब तो यो बताओ का का लेके आई हो डिब्बा में यहाँ भर के? 10 किलो छेना लेके अइबे, 20 किलो रसगुल्ला लेके अइबे, 5 किलो फ्राई मुर्गा रोस्टेड लेके अइबे, काजू, बादाम, पिस्ता, 2 किलो पनीर लेके अइबे तुमरे खातिर साढ़ू भाई। हमरे घर का आए हो तो हमरे इज्जत में यहाँ कोई कमी ना होए के चाहे। अरे साढ़ू भाई यार, का बात कर रहे हो? इतना नाश्ता को करिए कुंटल, अब इकी का जरूरत है यार? अरे साढ़ू भाई, जरूरत काहे नहीं नाश्ता के, जब हम तुमरे घर का आए, तुमहू इतना मोटा नाश्ता हमका कराए देहो। अरे हाँ, हाँ, बिल्कुल साढ़ू भाई यार, काहे ना नाश्ता इतना तगड़ा करेबे? जब तुम हमरे हुआँ आई हो, तो तुमको हम कम से कम 2 किलो छेना, 2 किलो रसगुल्ला, गुलाब जामुन, कम से कम 5 किलो रोस्टेड पनीर की सब्जी और साथ में काजू, बादाम, पिस्ता, सब नाश्ते में यहाँ करेबे तुमका, और का? या बात साढ़ू भाई तुम मर्दन वाली करे हो, ई डिब्बा में यहाँ भर के नाश्ता लेबे, जाए चौराहे पर से ले आ जाए के यहाँ। जाए रहन इनका, अब किलम मोटा नाश्ता हम कराइबू, अब किलम ही झेल जी हैं। 1 घंटे बाद। अरे यार, 1 घंटा होइ गवा, यो साढ़ू पता नहीं कहाँ रह गवा, नाश्ता ले गवा है। 2 घंटे बाद। अरे यार, हम बैठे बैठे बिलाए गए, 2 घंटा होइ गए हैं, अभी साला साढ़ू हमरा नाश्ता लेके नहीं आवा है। अरे का पता, होइ सकत है तगड़ा नाश्ता है, लादत बनावत में टाइम तो लगबे करी है। चलो कुछ देर और इंतजार कर लेते हैं, नाश्ता केरा सवाल है यार। 3 घंटे बाद। का बताई यार, हम बिल्लाए गए इंतजार करत करत, 3 घंटा बताओ होइ गए हैं। यू कहाँ चला गवा है? नाश्ता ले गवा है कि नाश्ता यू बनवाए रहा है? का बताई, हम परेशान होइ रहे हैं। अब कुछ करियो नहीं सकित है, क्योंकि इतना मोटा और तगड़ा नाश्ता का सवाल है, छोड़ियो नहीं सकित है। चलो तनिक देर और इंतजार कर ली यार। अरे यार, भूख के मारे हमरे पेट में चूहा कूदे लागे हैं, लेकिन साला साढ़ू नहीं हमरा आवा है, 4 घंटा होइ गए। इका फोन करी, यू साला नाश्ता ले गवा कि कहूँ निपट गवा है। तो बहुत मक्कार है, इके कोई भरोसा नहीं कि पता नहीं कहाँ निकल गवा हो। हेलो। हेलो, हाँ साढ़ू भाई। अरे यू कह रहे हैं कि कत्ती देर लगी है यार तुमका नाश्ता लावे में है, हम इतनी देर से बैठे बैठे बिल्ला गए हैं यार। यार तुमका हम का बताए, हम अपने चौराहे पे गए रहे नाश्ता ले, हुआँ मिला नहीं, तो हम यहाँ तुम्हरे चौराहे पे आ गए नाश्ता ले। का? और जब हियाँ आ गए तो हम कहेन ला सढ़ुआइन से यार मुलाकात कर ले। हाँ, तो हम यहाँ तुम्हरे घर पर बैठे हैं। तुम हमरे घर का पहुँच गए हो? अरे यार तुम तुम आज रात हमारा घर बचाओ, कोई घर में हयो नहीं है। और हम यहाँ सढ़ुआइन तिर हैं ना, आज रात हियाँ रुक जीबे। नहीं, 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 हम न बचेबे तुम्हरा घर यार। हम कहूँ अब पागल हन का? अपना घर छोड़ के हम तुम्हरे घर का आइ गए हन। अरे रुको, हम आ रहे हैं यार। अरे नाही यार, नाश्ता तुम अपने पास रखो। अरे रुको। अरे यू बहुत मक्कार साढ़ू है, घर का जाए नहीं, इका साले कोई भरोसा नहीं है। हम अतने मक्कार हन, ई हमार रुपया खर्चा करावे गे रहे। आवा इनके रुपया अब किलम हम खर्चा करेबे, हम तो हराम के हर से ढूंढा ही करीते हैं। अरे साढ़ू भाई, अरे यार साढ़ू भाई, तुम कैसे आदमी हो? हमका हुआँ अपने घर पर बैठार देहो और तुम हियाँ हमरे घर पर आके बैठे हो यार। सलाम वालेकुम साढ़ू भाई। वालेकुम अस्सलाम। मनहूस नहीं के साला, कंजूस नंबर 1 मेहरा साढ़ू है हमरा। बताओ साढ़ू भाई, यह बात तुम्हार ठीक नहीं, सलामो नहीं लिहेउ। अरे मन में हम सलाम ले लिहे ना, जवाबो दे देन यार तुमका। सलाम का जवाब नहीं देके का गुनाह ला दे हमका साले। बताओ यार, तुम हमका हुआँ बैठार के चले आओ, बताओ तगड़ा नाश्ता करेबे, तुम हियाँ हमरे घर पर बैठे हो यार। अरे तगड़ा ही नाश्ता लेत लेत तो हम हियाँ पहुँच आए, तो हम हियाँ आ गए, तो हम कहे ला सढ़ुआइन से मुलाकात कर ले और ला सढ़ुआइन तिर जाए यार। अरे यार तुम बैठो। तो फिर जाओ, फिर नाश्ता कराओ जाके यहाँ। नाश्ता? हाँ। अरे नाश्ता में हम दालमोट बिस्कुट लाए रहेन, तुम परेशान काहे हो? दालमोट बिस्कुट नहीं साढ़ू भाई, याद करो का कहे रहा हो घर मा। का कहे रहन? जब तुम हमरे हुआँ आई हो तो तुमको हम कम से कम 2 किलो छेना, 2 किलो रसगुल्ला, गुलाब जामुन, कम से कम 5 किलो रोस्टेड पनीर की सब्जी और साथ में काजू, बादाम, पिस्ता सब नाश्ते में यहाँ करेबे तुमका, और का? साढ़ू भाई वादा करे रहा, वह तनका भारी और मोटा नाश्ता हमका कराओ, बात सने मुकरेउ ना। अरे ठीक है, जा रहेन मार, तुम बिल्कुल पीछे पड़ गयो, तुमरे से पाला का पड़ गयो दोस्त, लाठी न मरते न तुमका। जा रहेन साढ़ू भाई। हाँ, जल्दी जाओ, तुम आराम से बैठो, हम नाश्ता ले हाँ, तुमरे। भूख बहुत तेज लागी, जल्दी आओ। साढ़ू भाई, तगड़ा मोटा नाश्ता होए के, छेना, रसगुल्ला, दुधिया बर्फी, काजू, बादाम, पिस्ता और पनीर रोस्टेड, जल्दी लेके आओ। अरे साढ़ू भाई, नाश्ता तो बहुत तगड़ा कराओ, दिल खुश कइ दिहे हो यार तुम भैया। सुनेउ, तुम यार मर्द आदमी हो, हम तो समझित है तुम कंजूस हो, और जौन जौन कहे रहा नाश्ता में सब लेके आए हो। चले फिर साढ़ू भाई, अब अपने हुआँ हमका चले के है। ठीक साढ़ू भाई, चल रहेन, और याद रखेउ, हमरे हुआँ आओ कोई दिन, ऐसे ही तगड़ा नाश्ता तुमका करइबे। हाँ, हाँ, बिल्कुल तुमरे हुआँ आइबे, लेकिन याद रखेउ फिर, अब की बार गोली ना दे देउ हमका। नहीं, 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 साढ़ू भाई, गोली नहीं देबे। एक बार का बताई, इतना तो मक्कार कंजूस आदमी जिंदगी में कोई के ना मिली, और भैया कोई के ऐसा साढ़ुओ ना मिले, इतना यो हरामी साला साढ़ू है हमरा। कोई बात नहीं, अब 2-3 दिन बाद इनके हुआँ जइबे, और अतने तगड़ा मोटा नाश्ता करिबे, और अगर कुछ अब की बार मक्कारी करिन, तो इनका लाठिन मरिबे हम। साढ़ू हमरा इतना दमदार आदमी है, इतना तगड़ा नाश्ता करे, मलाई वाला छेना, रसगुल्ला, रोस्टेड काजू, बादाम, पिस्ता, अतनी मिठाई हम खाए लेहेन, कम से कम महीना 2 महीना हम मिठाई छुअब नहीं, पेट हमार फटा जाए रहा है, लेकिन मिठाई तबहू हम खाए लेहेन। कहाँ भैया कबहू खाए के पाइत हन, भर लेहेन जब हराम में खाए के रहे। 15 दिन होइ गए हैं, अब सोचित है हमहू चली साढ़ू हुआँ और जइब मोटा तगड़ा नाश्ता हमहू कहबे, जैसे हम करा रहन वैसे नाश्ता कराओ, बनी ना। लेकिन सबसे पहले साढ़ू के हम फोन कर दी न, साला जो है घर पर ना होई तो फिर जाए बेकार होई जे सारा खेल। एक हम फोन करके बताए दी कि हम आए रहे हैं, तो नाश्ता के इंतजाम ताकि कर ले। साढ़ू जी है तो बहुत मक्कार साला, देखी का कहते। ऐसे में कोई कामो धंधा नहीं है, का करे? यो फोन को कइ रहा है? अरे, यू तो साढ़ू भाई फोन हमार कइ रहा है। सलाम अलैकुम साढ़ू भाई। वालेकुम अस्सलाम। और खैरियत है साढ़ू भाई? हाँ, हाँ, सब बढ़िया खैरियत है। हम यूँ कह रहे हैं कि आज तुमरे घर आए रहे हैं, ठीक है, मुलाकात करे के लिए, कहूँ जाए ना। यू तो हमरे घर का आवे के प्लानिंग कर रहा, जरूर यू मोटा तगड़ा नाश्ता करे जुगाड़ में आए रहा है। हमरे पास इतना तगड़ा दिमाग है, बहन का गोली दे रहे हैं। हाँ साढ़ू भाई, का कह रहे हो? हेलो, सुनाई नहीं पड़ रहा? हम यूँ कह रहे हैं, आज तुमरे घर मुलाकात करे आए रहे हैं तुमसे मिले। हाँ, कहूँ जाए ना। हाँ साढ़ू भाई, आवाज नहीं आ रही। हाँ साढ़ू भाई, का कह रहे हो? हेलो, अरे यार, इका आवाजे नहीं जा रही। हाँ साढ़ू भाई, का कह रहे हो? अरे हम यूँ कह रहे हैं साढ़ू भाई, तुमरे घर मुलाकात करे आए रहे हैं, कहूँ जाए ना। हाँ साढ़ू भाई, का कह रहे हो? आवाज नहीं आ रही। हेलो, हाँ साढ़ू भाई, आवाज नहीं आ रही? हाँ हेलो। साढ़ू भाई, का कह रहे हो? हाँ, यूँ कह रहे हैं कि हम तुमरे घर का आए रहे हैं, ठीक है, तो घर पर रुके हो, मुलाकात करे आए रहे हैं तुमसे, कहूँ जाए ना, ठीक है? अरे साढ़ू भाई, सलाम अलैकुम। अरे साढ़ू भाई, हम तुमरे घर मुलाकात करे आ रहे हैं, तुम हियाँ आए गयो। अरे तो साढ़ू भाई, फोन करके बता देतिउ, हम नाश्ता करे तब तक इंतजाम कर ली थी। बहुत मक्कार यो आदमी है साला, बेशरम साढ़ू नहीं के। तो हम यार फोन कर तो रहे हैं तुमका इतनी देर से, तुम फोन ही नहीं उठाए रहे हो यार। अरे साढ़ू भाई, फोन कहाँ लगाओ, जैसे अभी मिलायो तैसे हमके साढ़ू भाई फोन आ रहा, साढ़ू भाई से मुलाकात कर ले चल के। हम खुदे तुमरे मोहल्ले में रहन। अरे यार, का बताए, हम मुलाकात करे अवइया रहन तुमरे घर का, तुम हुआँ फोने नहीं उठावत हो ऐन मौके पे यहाँ। चलो, अब आ गए हैं तो फिर सब छोड़ो, बातें चीत तो करते हुए आ गए हैं घर का, बातचीत हियें हुई जी। लाओ, नाश्ता वास्ता कराओ फिर। अच्छा, तो मोटा तगड़ा तुमका नाश्ता चाहिए? हाँ साढ़ू भाई, मोटा नाश्ता कराओ, हम तो हमरे माई हो, तुमका हम मोटा करें। नहीं, नहीं, बिल्कुल सही। आओ, चलो, चौराहे पे चलो, फिर बढ़िया अपने मन का तुमका जो है नाश्ता दिवाए दी। चलो। नहीं साढ़ू भाई, तुम खरीद लो, तब तक हम सढ़ुआइन तने बतलाए रहेन घर में। अरे, इधर बैठो तुम, हम यो कह रहे हैं, जौन तुमका पसंद आवे छेना, जौन रसगुल्ला, जौन गुलाब जामुन, जौन रसमलाई, जौन पसंद आवे मिठाई, यार, हम जाने पे ना, तुम अपने मन का सब सामान 2-2 किलो चलो बंधवाए ले तुमरे खातिर। हाँ, हाँ, साढ़ू भाई, यह बात तुम सही कहो, पिछली बार लेके आ रहा हो, बढ़िया नहीं रहा छेना। हाँ, हाँ। अब चलो, हम अपने हाथे ले चले। चलो, तुम चौराहे पे, तुम अपने मन का नाश्ता बंधवा लो, 10-15 किलो, ठीक है? हाँ, आओ, हाँ, आओ, चलो, आओ, आओ, आओ। आओ साढ़ू भाई। जौन तुमका पसंद आवे साढ़ू भाई, जौन नाश्ता, दालमोट, बिस्कुट, बढ़िया बढ़िया पिज्जा, बादाम, पिस्ता, अखरोट, जौन चाहिए सब हियाँ तुमका मिल जाई। सब मिल जाए, बढ़िया दुकान है। सब मिल जाए तुमका, बताओ। चलो ठीक। अब भैया का चाहिए? अरे साढ़ू भाई, इनका बताओ यार, जो जो तुमका पसंद हो। ऐसा करो, 40 रुपया वाला बिस्कुट का पैकेट दे दो, दालमोट दे दो 1 किलो, ठीक है? हाँ। और छेना दे दो 2 किलो, और बढ़िया वाली दालमोट दे दो, हैं? और साथ में भैया पनीर दे दो 1 किलो, और 2 लीटर कोल्ड ड्रिंक की बोतल दे दो। ठीक, निकाल रहे ना? हाँ, हाँ, निकालो। अरे, अरे, सुनो दुकानदार साहब। हाँ, बताओ। अरे, साढ़ू की बात ना मानो, सुनो, 40 वाला बिस्कुट नहीं, जौन 200 रुपये के बिस्कुट आवत है, हाँ। वो बिस्कुट निकालो, जौन 300 रुपया वाली दालमोट आवत है, वह दालमोट निकालो, और पनीर बढ़िया वाली देहो। वो काजू वाली दालमोट दे दी? काजू वाली दालमोट दो, बादाम पिस्ता निकाल दो, ठीक है? ठीक। और सुनो यार, हाँ। यह कोल्ड ड्रिंक ना देहो, तुम रेड बुल और हेल निकाल के दो 10-10। ठीक, ठीक, ठीक। जल्दी निकालो, हियें बैठन। अरे साढ़ू भाई, हम बताए देहेन, बढ़िया वाली दालमोट निकाल दी, काजू वाली। हाँ, हाँ, कोई चीज छूटे ना पाओ, बाद में ना कहो कि साढ़ू या चीज नहीं खवाए यार हमका। हाँ, हाँ, तुम साढ़ू भाई, आप बहुत दिलदार आदमी हो। कोई बात नहीं, जौन चाहिए तौन निकरवा ले साले इनके। जल्दी निकाल के लाओ यार। भैया, निकाल दो सामान और बिल बताओ कितना बना। ले भैया, पूरा सामान तुम्हरा निकाल दिए, देख लो, कम तो नहीं है कुछ? हाँ, नहीं, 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 सब बढ़िया सामान है। यू बताओ भैया, बिल कितना बना? रुको, जोड़ दी। जोड़ो, जोड़ो, जोड़ो। यू भैया, 2500 रुपये का बना है सामान। 2500 रुपये? हाँ। अच्छा, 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 रुको, कोई बात नहीं, अभी हम पेमेंट कर रहे हैं, ठीक है? हाँ, कर। हाँ साढ़ू भाई, बढ़िया ब्रांड है, तब है इतना महंगा बैठे। दो पैसा दो, जल्दी चला जाए। अच्छा, अच्छा, रुको। अरे यार साढ़ू भाई, का? का बताए, हम पर्स अपना घर पर ही भूल आएन, तो एक काम करो, तुम पैसा दे दो, हम तुमका घर पर दे देबे पैसा, ठीक है? यो साढ़ू बहुत दिमागी बनत है, नाश्ता में हमार रुपया खोसवैया है। ए साढ़ू भाई, पर्स तो यार हमहू नहीं लायन, घर में रहि गा। अरे तो एक काम करो, ऑनलाइन पेमेंट तुम चलैते हो, गूगल पे, फोन पे, कुछ होए कर दो इनका, हम तुमका घर पर दे देबे यार। ए साढ़ू भाई, ऑनलाइन तो तुमहू चलावत हो, तुमहू मोबाइल से कर दो, मोबाइल से। उ यार, हम मोबाइलो अपना घर पर भूल आएन यार, हम जान नहीं पाएन। ठीक साढ़ू भाई, पेमेंट हम करे दे रहे हैं, घर का चल के दे देहो। नहीं, नहीं, कर दो तो भैया, तनी। अरे यार, इधर तुमरे सढ़ुआइन दुई मिस कॉले लागी, देखे घर वाली का कह रही है हमारी। अरे देखो, सढ़ुआइन का देखो, का बात है, का दिक्कत है? हेलो, हाँ रुखसाना, का तबीयत तुम्हारी बहुत खराब है? अस्पताल में भर्ती हो? अच्छा, अच्छा, बस रुको, बस हम आ गए। अरे फोन देखे नहीं, जेब में रखा रहा, बस आ गए, आ गए। का होई गवा? सढ़ुआइन का का होई गवा? अरे तुमरे सढ़ुआइन की बहुत तबीयत खराब है, हमका साढ़ू भाई जाए परी। ठीक, इजाजत दो। अरे यार, रुकिहो, नाश्ता कर लेव तब जाओ, ई नाश्ता का करी हम फिर? अरे नाश्ता तो यार तुमका नाश्ता परी, हमरे हुआँ घरवाली के तबीयत खराब है, नाश्ता उधार रहा, नाश्ता हम फिर करब आके यहाँ, हमका इजाजत दो जाके यहाँ। अरे यार साढ़ू भाई रुको यार, नाश्ता कर लेती तब जाओ। अरे नहीं साढ़ू भाई, हम चलें। रुकिहो साढ़ू भाई, अरे रुको साढ़ू भाई। अरे ऑटो वाले भैया जल्दी चलो, जल्दी चलो। कहा बात सही दिमाग लगा देहेन ना, साढ़ू हमार 2500 रुपया के टोपा बैठा रहे थे। भाग गए, नाश्ता का हाथ कराओ चले, पर्स नहीं लाइन। हम कहन पर्स हमरो घर का रहि गा, सढ़ुआइन का बताया कि यहाँ तबीयत खराब है और चले आए, नहीं साढ़ू आवे नहीं देत, फंसाए दीत रहा आज। यू नाश्ता हमका बहुत महंगा पड़ जाते। चले यार, घरे अपने चले, ऐसे ऐसे नाश्ता अब नहीं करब हम। रुको साढ़ू, अरे लेव, करी लेव नाश्ता। आजे तो तुम जान जइती बेटा कि नाश्ता कैसे करा जाते। बहुत तुम हराम का खाए खाए परके रहो हमरे हुआँ, बेर बेर बेवकूफ बनावत रहो। आज वैसी चाल चले न कि देखो कैसे उल्टे पाँव भागे हैं। अब दोबारा इधर नाश्ता ना करे ही हमरे हुआँ। भैया, कमेंट करके बताओ या साढ़ू वाली वीडियो कैसी लगी, और अगर सब लोग बढ़िया कमेंट करिहो तो एका दूसरा पार्ट बनइबे। हाँ, मजा अगर तनको आवा हो तो कमेंट करके बताओ, कहाँ से नहीं देख रहे हो, पूरा कमेंट फुल करके करे हो। ये लोग बतइते नहीं हैं कि वीडियो अच्छी लगी कि का दूसरा पार्ट बनाओ कि ना बनाओ, तो फिर कैसे पता चले? हाँ। पिछली वीडियो में जो लोग कमेंट करिन है, उनके कमेंट पढ़े दे रहे हैं। जो लोग वीडियो के यहाँ लाइक और शेयर करके कमेंट करिन हैं। अच्छा, अच्छा। कुछ लोग हैं खाली कमेंट कर देते हैं, ना नाम लिखत, ना पता लिखत, ना वीडियो शेयर करत हैं। अच्छा। तो क्या कहा, हमरा कमेंट काहे नहीं पढ़ते हो? पढ़ दो यार, जिनकी कमेंट उनके पढ़ा जाए जो लोग वीडियो के यहाँ लाइक और शेयर करत हैं, ठीक है, अपना नाम पता पूरा कमेंट में लिखते हैं। तो सबसे पहले कमेंट पढ़े दे रहे हैं हम। ये हैं राम चौहान भैया, लिखत हैं, "अजीज भाई, आपकी कॉमेडी बहुत अच्छी लगती है। आपके चैनल को सब्सक्राइब, लाइक, कमेंट, शेयर करता हूँ। ऐसे कॉमेडी बनाओ। गांव का नाम शिवगढ़, तहसील करनैलगंज, कटरा बाजार, गोंडा जिला।" अच्छा, बहुत बढ़िया कमेंट है भैया। अगला कमेंट है, लिखते हैं, "अजीज भाई, आपकी कॉमेडी बहुत पसंद है, रोज देखता हूँ। मेरा नाम पंडित राम भरोसे, जिला बहराइच, ग्राम धनावा से है। मेरा कमेंट नहीं पढ़ा जाता है।" भैया पूरा फुल कमेंट करिन है, इनका कमेंट पढ़ दिया गवा। अगला कमेंट आवा है, लिखत है, "अजीज भाई, मेरा कमेंट पढ़ लो। मैं स्कूल से आ रहा था, तब मैंने आपको रास्ते में देखा था 22 तारीख को। मैं आपका बिग फैन हूँ। लुटेरा का पार्ट 2 बनाओ प्लीज।" अच्छा, अच्छा, ठीक है भैया। लेकिन ये अपना नाम ही नहीं लिखिन। अरे चलो कोई बात नहीं, पार्ट 2 बन जाई। अगला कमेंट आवा है, लिखते हैं, "अजीज भाई, आपकी वीडियो बहुत अच्छी लगती है। मैं इमरान अमकोटवा गांव से, लखीमपुर, जिला खीरी से देख रहा हूँ।" अच्छा, अच्छा भैया, लखीमपुर से देख रहे हैं। अगला कमेंट है, लिखते हैं संतोष कुमार, लिखते हैं, "भाई, बहुत अच्छा वीडियो लगा।" अच्छा भैया। पता इन्होंने लिखे नहीं है। खाली ऐसे लिख दी। अब अगली बार अगर बिना पता करे कोई कमेंट करिहे, नाम पता करे, ठीक है, तो ओका कमेंट ना पढ़ब, भले ही गुस्सा आ जाओ। हाँ। अगला कमेंट है, ये इस्लाम शाह हैं, इन्होंने नाम पता पूरा नहीं लिखिन है, लिखते हैं, "आपकी वीडियो बहुत अच्छी लगती है।" ठीक है, एक और कमेंट है, भैया व्हाट्सएप पर बहुत परेशान करे रहते हैं, कहते हैं, "हमरा कमेंट नहीं पढ़ते हो, कमेंट नहीं पढ़ते हो।" ठीक है। हाँ। और वीडियो देखत नहीं पूरी, तब का इनका नाम फिर से पढ़े दे रहे हैं। इनका नाम लिखते हैं, "अजीज भाई, आपकी कॉमेडी बहुत पसंद आई। लखनऊ से सौरभ शुक्ला।" अच्छा, सौरभ शुक्ला भाई, आपका बहुत बहुत शुक्रिया। वीडियो का शेयर जरूर कर देहो, यूट्यूब चैनल जाए के हमार सब्सक्राइब कर लो जाए, फंजोयल टीम नाम है हमरे चैनल केरा, बोल दो यूट्यूब पे यार, सब्सक्राइब कर लो।